अम्मा, खिरबिंजिया काटत हई, होला खाए ला तू, हमहू खाए ले। खाए ले, हम खाना ना, नहीं खाते। अरे खाए ले तू, तुहिन के तो हम कहे लइके आए, तनी के खाए ले तो तू काज निका 1 घंटा करत हिया। ले। अरे हम ना खाबे भाई, मन नाहीं मन कहत है खाए के। काहे खाती? मन नहीं दिखा। आ ये चटकीला बुआ कहाँ चली? इतनी शीशा उसा देखत। आई है ना, हमको देखा है। का बा रे? अरे राम रे, इनके भाषा ही अलग ही है। तहार मेकअप हमेशा खराब होइ है। अच्छा, ले खाबू बुआ? खाई ले। आई, तनी आराम से खा ले, गटैया मरा जी जाए ना, तो उल्टी में जाबू। ले, यो ले ले। आय, आराम आराम से खा, नहीं गटैया में तोरे अलग ही गया है। और केहू खाई ले का? जब खाए लागे करी, तो कोई नहीं बोला जे तरह का। ललात गया का? नाम ललात नाई काटी, तो का पेड़ो ना मिले है। आवत की? पेड़ तो बहुत रहा। आए बैठ के सोता ले, तू मेकअप वेकअप कर लेती तो आउती। मेकअप वेकअप रात में बैठ के करे से रखिए। हाँ, शीशा देखत आवत या, वो काटी का सब चेहरो खराब हो गया है। बुए का दिन से करिए हो, यूं लागत है तू। हाँ। सब नाम का है जानते हैं मैं? हाँ? हाँ। का नाम है? चटकीला। तो चटकीला का आगे मुँह कपर कपर ना चलावा कर। आ तू संभाल ना सकते उनका, बैठी आ गया। का संभारी, ये तोहार हम देखत है कि भैया इतना तगड़ा खाए। अम्मा जाती हम बर्तन माजे हैं। जा बर्तन उर्तन माज लिया, पहले का कहा तू। हो गया इनका नाटक। आए हम इनका भारी पड़ गया। आए जाती हम बर्तन माजे, चलू वो मजवाबू का। मजवा भी ढाली, चलो चापू जो खा खा रखे आवा। देखो ना, अरे बाप रे, तनी खरबिंजी खाई, पूरा लाइन लगाई दिया। जल्दी वो तनी है मांज देती। तनी के मान दू बस। सिर्फ तू लई के तनी से बैठ जाऊ ना। हियाँ, हियाँ, ऐसे मुँह से लगवा मार दी, कुछ हो जाए, हियाँ। काहे मार देबू? आय, आय, यहाँ तक पराए लेबू, कौनो बेजा हो जाए का? हम जाके घरे में खाए। हाँ, और का कहा तू? हम आशीषवा हमका देखू, जब देखा तब मुँह नहीं देखत या। घरे सबने शीशा लेके आती, इनके शीशा होई गया। आपन शीशा केनकर आते? अइसन तरह दूनो जने शीशवा है, ठीक है, तो ओकर सब चीज अपने लागत है। मुँह देखत है, और ऊपर चला, निकाल दे और खाए का। हाँ, और बताइए। जा, आई गए, इनके कमी रही ना, आई गए। आई गए, हाँ। तो इतना समय होइ गया, जल्दी जल्दी बहार ली, फिर बहार के ओकर बाद चली बर्तन वर्तन माजी। और करे नेपे नेपे 1 घंटा ये बहारती है, बर्तनों माजी ना ते। का बा बुआ? बर्तनों माजू? बर्तनों का मांजे, पहले बहारत रहे तो काहे मारू तुरंत वसे? मारे ए बरे कि तोका जब से देखत ही तब से ये बहार दे यहाँ। आज तू जल्दी जल्दी काम करे दू, हमें तोरी तरह ना काम कर पाती इतनी जल्दी जल्दी। कहे तो कही दे कुछ करू। तोका पता है ना चटकीला बुआ आवत नहीं है। जल्दी जल्दी काम नहीं कर सकतू। तो हम कहे बुआ आवत नहीं करवाबो करी है कहीं। अब वही करवाओ, बढ़िया है यहाँ। देखा दिया ये मेकअप खराब हो गया कि नहीं? अपने घर ना कर तू का बुआ? हुआँ ना करे, तो तू का करत? ए राम रे, तबे तो बाटे इतनी सजिन रहत हू। और का, अगर करे लागब तो करिया ना होइ जा। अच्छा। जल्दी से बाहर के आवा, ठीक है? एक के काम ना करा 100 घंटा। चला ठीक है। हम तो इनसे और जोगी आई जाए मनई के। अब बताओ, एक लात मार दीन या चाहे अपने पतोह छूतो ना होए। अरे पहले बताओ, लकड़ी कैसे हियाँ पड़ी है? का बा बुआ? कैसे लकड़ी हियाँ पड़ी है? अरे कैसे कोनो पड़ी? काम धाम ना है, लकड़ी बांध के रख ना सकतू? अरे केल कैसे पानी चला गया, बनाए तो भैया। अब बुआ ना आती तो के बंधावत वही? चला बैठे बनवाए दे तू। ऐसे लकड़ी वही चौक दे, अँखिए फूट जाए तो ज्यादा करबू तो। बनवाए ला तो तू और कहानी का। चला बांधा। बुआ, इनकी बुआ आई जा, इनका सारा काम दिखाई लागत है। बुआ बर्तन मांज जा, बुआ लकड़ी कइ जा, अरे बुआ। तब का हो अब बुआ आज के तनी? बात सुन ली। हाँ। गैस पे खाना ना बने। काहे खाती? यही पे चूल्हा वाला खाना बनावे लकड़ी यहाँ जाती है। ठीक है? तो बनोबू हम गैस पे खाना ना खाई। साथवा खाना बनोबू? अब भाई बनवाब खाना तो खवाऊ देब। ठीक है? बढ़िया है। चला।